हाँ, हाँ, ये भैया बुलाए रहे इंदरी खाए के, हम दुइ जने आवा हन। हाँ भैया, इंदरी खाए के तो नाहीं बुलाए रहे, लेकिन भैया एक बात बताई, हम सगरो इंतजाम करके रखे रहन और लोटा मा दूध रखा रहा, बिल्ली आई लात मार के चली गई, सगरो दूध गिर गओ भैया। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे भक्त वत्सल पालनहारे, हे भक्त वत्सल। ए जहरा देवी, का भा, खाना ना पायू कि नाही पायू? ओ लो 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 लो। का भा, तू काहे रोत हो? अम्मा कुछ कहिन है? तोहे 50 दान समझान है, आपन ध्यान दियो, बच्चा के ध्यान दियो। जब घर मा सौरी पड़ी है, उनके बात का ध्यान नहीं देक चाहिए। कौनो दिक्कत होए तोहे हमसे बताओ, कुछ खाए पिए के मन कहत होए। चाउमीन खाबू? ले आई बाजार से। परेशान ना हुआ करो, रोओ गाओ ना फर्जी, कौनो दिक्कत रहा करे तो हमसे बतावा करो। अब जाइत हन बाजार लेके आइत है। हेलो, मोथो। हाँ भैया, जय राम। जय राम यार, तू तो एकदम भुला जात हो, फोन फाटा नहीं करते हो। अरे नहीं, नहीं, ऐसी बात नहीं भैया, वो असल बात भैंस बियान बा ना, आज 4 दिन होइगा, वही में बाझा रहे थे। हाँ। नहीं, नहीं, बढ़िया है। अरे हम कहा कहियो आओ, खिचड़ी उचड़ी खाए जाओ भैया। अब खिचड़ी उचड़ी यार, चलो ठीक है, वो समय मिले आवा जाए भाई। नहीं, नहीं, देखो 4 दिन होइगा बियाए, डेयरी दिए लगबे भैया, और दूध इतना महंग बिकात है, तो दे ना पउबे तो शिकायत करबो सब ही, जाने हो? चलो ठीक है फिर। हाँ, उनका सुनो, भुलाए गए यार, मेन आदमी गड़बड़ है, गड़बड़ का ले आने 70 रुपया वैसो मांगा करत है, और पता लगे जहाँ मिलिए वहीं शिकायत करिए भैया वहीं। अरे यार, जौने मने नाम ले लियो। अरे लेहे आयो हो भैया, गरीब दुखिया आदमी लेहे आयो, खाए जइहे उनहु। चलो ठीक है, फिर अगर टाइम मिले तो हम आवे कल। हाँ, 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 काल जरूर चला आयो। बुलाओ भाई जकटऊ, नौकरानी तो हियाँ हइये नहीं काम करे के ताई। अरे कहाँ गयू? अबे बनौती नहीं हो। काल बढ़िया बनाए रही हूँ, आधा लीटर भैंस संझक दूध ज्यादा देहे रही। हम ई कहा ना कि सुनील भैया आवत हैं, वो गड़बड़, वो खिचड़ा बनाए दी हूँ जौन है, बेचारे आवत हैं गाँव दियस के होत है, उन्हों बियान रही तो बुलाए रहे, हमें एक गिलास दे रहे भाई। अच्छा, अच्छा, इंदरी खाए आवत हैं। हाँ। तो इन्हें तीन जने का काहे बुलावत हो? अभिषेको का बुलाए लो, अंकितो का बुलाए लो, पांडेव का बुलाए लो, मास्टरो का बुलाए लो, दुइ चार जने हित्र मित्र का और बुलाए लो। इंदरी तो हइये नहीं, का हुए सब? हैं? रुको, रुको, रुको। हाँ, हम तुहिन का डरात रहे ना कि अगर हम बुला ले तो तहार मुँह फूले। रुको, बुलाइत है। हेलो। का हो मेहर गुलम्मा? हाँ, अरे हम कहा भैया ना कि हम भाग जाओ हिजा कटौआ, नहीं है गरम कलछुआ छुआ देवे तोहरे। ना घर मा चीनी है, ना गुड़ है, ना सोठ है। ये पूरे गाँव भरे का बुलाता इंदरी खवावे के ताई। अरे हम ई कहा भैया ना कि दो चार दिन में यानी अगर इधर आयो तो हमरे घरे ना आयो, हम दो चार दिन के ताय अंते जाइत हन ऊपर रखो। अगर हमरे घरे कोई इंदरी और खिचड़ी खाए आवा ना, तो ओहू का मारब और तोहरो हाथ गोड़ तोड़ब। चले जाओ हियाँ से चुपचाप। और जेके पास फोन करके बुलाए हो ना, ओका मना करो यही लागे। अब कह दे हैं, अब रहाई दियो, आवे दियो। चुपचाप मना करो। कह दे हैं। The number you're calling is currently switched off. Please try later. जिस नंबर से स्विच ऑफ है। स्विच ऑफ बा, अब काव करी? अब आवत है, आए दियो, चाहे आधा आधा गिलास बगदाए दी हूँ। हम जानी थन तू बगदाए देबू, तू बहुत दिमागी है तू। यार, वह सब कहूँ आए गए तो मेहरारू खैसे कह दे, पता नहीं उनका नंबरवा खुला कि स्विच ऑफ ही रहे जिंदगी भर। The number you are calling is either switched off or not reachable. बे, पता नहीं किस फोन ले आए। चलो, जौन होई देखा जाए। अइहैं दुअरवा पे, जौन होई देबे, नहीं तो झेलब आपन, और का करब। फोनवा करके मना करे उनका दोनों जने का। हाँ, उनका तो हम कलिया भी ना कह दे रहे हैं कि आयो ना भैया, जौन है कि तू कहूँ ते जाता है। अरे, थोड़ा बढ़ाए चलो दादा। हाँ, बढ़ाए चली बाटे, लेकिन दरअसल बात ई है ना सुनील भैया, कि जब तक हमसे केहू कहत ना यार, हमार नौता उता जाए के मन नहीं कहते। अच्छा, तो रहा दो, फिर हम अकेले चला जाइत है ना, हमसे तो कहे ना है। अरे हे सुनील भैया, हे, अरे देखो, दरअसल बात ये है ना, हमसे ना कहें तो का भा, तुमसे तो कहे हैं, और हमें तोहरे पर पूरा भरोसा है कि हमें कहे वही हैं। हाँ, यही तो हम कहा था। हाँ, चलो। जल्दी आओ लपक के। हाँ, हाँ। हे, सुनील भैया। हाँ, हाँ। एक बात बताओ, चला जात बा हुआं पे, लेकिन का 70 रुपया रखे हो? देखो, जब लेवल मेंटेन रहा था, तो बतिया में बड़ा आनंद आवत है। दादा, साफ साफ कहो ना कि पी के जाबे हो। हाँ। अरे, वहाँ इंदरी खाए जात हो, बराती नहीं जात हो। और हुआं चले के बाद पी के ना चलो, चलो ऐसे। अरे, तो सुनबो यार, बराती में फुरझारी मिलत है, तो का, क्यों घरे जाबो ना मिली है? गलत काम है दादा, चलो आप। यार, गलत काम हटे। सुनो, सुनो, हे, हमरे भर का व्यवस्था कर दियो, तो तुहाँ हम ना कह लिए का। दादा, तू रहा, तू ना जाओ, हम जात हन खेले। सुना यार, हम भूख लाग बा हमरे। हे। अरे, कहाँ गए सुभाष भैया? मंगलहारी द्रवहु, आई गयो भैया? हाँ, हम कहन सौकेरन चली। वो असल बात ना, हम जाइत हन इनके मौसियाने, इनके मौसी बीमार है ना, वही देखा जाइत है। नहीं, नहीं, जाओ, जाओ भाई, अब लाओ इंद्रिय बसन जल्दी जल्दी पी लिया, आप जाओ। हाँ, हाँ, सही, सही बात है, जाओ मिल के आओ। एक काम करो ना, इंदरिया पानी में धर के ठंडवा दो, जल्दी जल्दी पी ली, सभी निकल चला जाए। हाँ, हाँ, सही है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा, अब आएगा हो, बैठो फिर। अरे, कहाँ गई हूँ? सब देखो, कतना उठाए गिर रहा है। हम इनहा कह दे रहे हैं कि हमरे घर इंदरी खाए ना आयो, लेकिन सब देखा तो चला आए, दोनों मिला। वो का गलती, अब दुआरे पर आएगा है, लाओ थोड़ा थोड़ा दे दियो, आधा आधा गिलास दे दी बेचारे। कहाँ से दे दी? हम तोका पहिले न बताए रहन कि हमरे दुआरे कोई देखाए ना पड़े। एक बात नहीं जाने गड़बड़ भैया। हाँ? सुभाष जाए दाएं बलाए नौता। हाँ। 10 मिनट बाद फिर वापस फोन करें, कहा हमरे खेने ना आओ। काहे? पता नहीं। हाँ। परसों जैसे कहिन कि आग बंदरी खाए, हाँ। तुरंत बात भई के बाद मोबाइल स्विच ऑफ कर दिया। बढ़िया बियान बाय गे भैंस। ए, पड़िया ना है, पड़वा है यार, हमें लगत है। पड़िया है भैया। अरे ना है यार, रुका हम बताई का है। पड़िया आए हो, लेकिन कुछ दिन में सार पड़वा हो गए। हमार बात सही निकरे एक दिन। अब का करी, दुआरवा पर आए गए हैं तो अब एक उठाई गिर हुए जो ना आए गे, अब एक उठाई गिर हम कि जाई मना करे, कौन मुँह लेके जाई मना करे, हमरे बस के नाही ना, यही लिए देखो अगर थोड़ बहुत हुए दियो। तुम मना करे के टेंशन ना लेव, चलो हम मना कर दी थे, चलो। अरे, हे! नमस्ते बाबूजी। नमस्ते भैया, और ठीक है? हाँ, हाँ, ये भैया बुलाए रहे, इंदरी खाए के ताईं, हम दू जने आवा हन। हाँ भैया, इंदरी खाए के तो ताईं बुलाए रहे, लेकिन भैया एक बात बताई, हम सगरो इंतजाम करके रखे रहन और लोटा में दूध रखा रहा, बिल्ली आई लात मार के चली गई, सगरो दूध गिर गओ भैया। और इनसे कहे रहन कि सही से रख दो, इनका कुछ कामे न करे का कहो, बस घूमे का कह दो बस। ओहो, हम जानत रहन भौजी, ऐसे कुछ गड़बड़ होए। तो ये दुई कौड़ी का आदमी तो हइया है, आज तक एक काम सही नहीं किहिन। अब जब भौजी कहत रही का जगह रखी, तो दूध काहे न का जगह रख्यो? बुला लो, परेशान क्यों हमरा सबका यहाँ? बहुत हरामी है सारो, इनका चाहे जौन काम कह दियो, एक काम ढंग से नहीं करते। और तुहूँ से हम कहेन कि 70 वाली एक ठी ले लियो। अरे दूधवा न पिए के मिलते तो कम से कम दरुइया पिया जाता है, कुछ तो होता है यहाँ पे। उठो, चलो चला जाए यार यहाँ से। कतना ना तुसे बतान कि कहूँ लेके ना चला करो हमका। अरे दादा, परेशान ना हो। देखो, पार साल जैसे कौनो सौरी परत ही बाय, सबसे पहले हम तोहे नरी खाए के बोलउबे। बताइ देहिन। नमस्ते। नमस्कार, नमस्कार। आइ गए, आओ भैया, बैठो। बैठो, बैठो। बैठो, बैठो, बैठो। लेके आओ पानी पत्ता। रिश्तेदार हुए इनके। अच्छा, अच्छा, जय राम भैया। जय राम भैया, जय राम। कहाँ बहरियाने हो? अरे, भैंस बच्चा दिहे रहा ना, वही दीदी बलाए ना इंदरी खाए का। अच्छा, अच्छा, तुम इंदरी खाए आवा हो, हाँ? भैया, तू इंदरी पाए भयो, ठीक है? ये जौन सरो नालायक हैं, ये सब इंदरी बिलाई से बहुआ दिहिन, ठीक है? भौजी बनाए रहिन कतना प्रेम से, हमें सबका बलाए रहिन कि आओ इंदरी खाए जाओ। का भवा, सही में खतम होइगा? भैया, हम सबेरे से तोहार इंतजार करत रहेन। सबेरे से तीन बार गरमाए के रखे हैं, लो भैया, पियो। लाओ, लाओ। और अघाए के पियो, दो तीन लोटा वहीं और है। कहत रहा साहब बिलरिया अड़ाई देबे। इनका सबका वहीं भगायो नहीं। इनका सबका चुपाई मार के भगाए दो, वरना हम तुम्हें भगाए देबे। हे बुआ, इंदरिया थोड़ा और ले आओ। अब चलबो कि हियाँ बेइज्जती करा के बैठा रहबो यार? उठाई गिर समझे हैं। और तू फिर मिले आए हमें तरफा। मिले कहूँ तार बतउबे। देवहारी रहे हमार। इंदरी खाए के बलाए रहे, तो तोहार दीदी देबे नहीं कि कोई रिसिया के जाता। खतम होइ गवा का? पता नहीं, कहीं बिलार अड़ाए दिही, तो ओकरे बाद तुहें सबका लाग दिही, और इनकी अँखिया के सामने दियत है, तो सुबह पियत आओ, तो उनके खून न खौले। बड़े बेशरम आदमी है, सकलिए से लागत है। अरे, अब का बताई, हमार मित्र सबका बेशरम लागत, अपने बहिने वाली करबो।